जब से बीमार भेन, खाना पीना केहू पूछबे ना करते। इतनी रात होइ गई, छोटकी बहुत हरामिन बा। छोटकी। हाँ दीदी। खनवा लाव रे। लाइत है, रुक जा, निकाल ली। निकार, रात होती है, दवाई खाए के समय होती है। जब से बीमार बे, तब से भावे ना मिलते, जुगनू से परी रहत हिन। पता नहीं कहिया मरिहैं। जब देखो तब खाना ले आ छोटकी, का काम इतना, ओका काम है रहा। जाई, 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 मर जाई। ला रे छोटकी खनवा। लाइत ही। ये पियल ले, जुगनू से परी रहत हिन। ई खाना आटे? तब खाना ना तो का भाई? कौन खाना आई लाई हो? दाल चावल है, खाओ। राम रे राम, ई खाना लाई बाटी छोटकी? कैसे लाई फिर, बीमरिया मने ऐसे खाना खाती। ई खाना आई, जब 10 दिन होइगा हमें बीमार, सुख से खानो ना दियती है, जूठ फूठ खाना लावती है हमरे। जूठ ना खाता, खाना नहीं खा लियो। ई कुकुरे जुठला रही हस रे। रे पे ना ज्यादा करो, ठीक? खाए को खा लो, रहा दियो खाए, मर जाओ। या तुम अपन काम करो। भगवान, जब से हम बीमार भयन तब से सुख से खाना नहीं मिलत है। सब दवाइयो पनिया ना करवाई है, ऐसे हम लागत है मरिउ जाबे। और कुकुरे जुठारा खाना लावती हैं, देखता है इनके। ये सब ही अस बाटे भगवान, जाओ भगवान। अम्मा हो। हाँ बहिनी। हे अम्मा, हियाँ आओ। का बा बहिनी? अम्मा, देखती हो, छोटका खाना देहे बाटिन हमें। हाँ, ई तो बहिनी जैसे लागत है कुकुर के जुठारा हाटे। देखो अम्मा, 10 दिन होइगा हमें बीमार हुए, सुख से खाए, सही से खाना ना दिए हैं सब। रुको तो बुलाई दे। ओ छोटका, छोटका, ओ छोटका, छोटका। का बा अम्मा? हियाँ आओ। आई तई। बूढ़ा आगे पता नहीं का बुढ़ापी मेरा छठियान रहत है। अरे बाप! का बा अम्मा? ई कौने मेर खाना देहे हो बड़को का? जो बने बा कल सुख से खा ले, जब से बीमार में तब से कच्छ कई देहे बाटिन। अरे उ बीमार ही है, मुँह पे अपने ताला लगा लियो, सही से बोला करो। हमरे मन ताला लाग बा, बूढ़ा टूढ़ा ज्यादा बोलियो ना। चुप रही बना, झोंटा पकड़ के ता मरबो करबे तू का, बहुत बोले लागियो। रहा दी अम्मा, हम ये जूठ फूठ खा ली थे, ये मरिन मरहिन का बा, एक दिन मरिन जाबे तो खाई तब, रहा दी। खा लेती है खाना उ, तू बीमार रही, तू करत रही, कब्बो बोलत नाहीं रही कि बोल दिए उ। हाँ तो कोनो बड़ा एहसान ना रहे, इतना बड़ा घर बाटे, काम कर कर थक जाए, मन का फूक दी बर जाए। यही कही बियाह करवा के लाई रहन तहार कि हमार घर आओ फूक दियो। तू घर फूकनी है, हाँ, बस, और कुछो नहीं। पंचायत कर दो ना बैठ के, ना हुआ दो तीन जने को और बुला लियो, जाते मैं वो अपन काम करे। देखियो अम्मा, ऐसे जमान लड़ावत यहाँ ये छोटका। अरे, ये बहुत बढ़ गए हैं बोले मा। देखियो अम्मा, गइन काम करे के बहाना ना, अब जाए देखियो खटिया पर पहुड़ के मोबाइल देखत होई, चाहे जाओ देख के लियो चुप्पे से। हाँ, जाई थे बहिनी, अब उनके देखी तई वे का करती अम्मा, हैं। देखियो तू। रुक जाओ, अब्बे इनके बताई तई हम, ये बहुत देखत मोबाइल ना। बस, तहार यही काम रहिगा, मोबाइल देखो पहुड़ के। एक टा हुआं से कहू जाई तई हम आपन काम करे। सब काम कइ लेन अम्मा। का कइ लिहू? सब काम कइ लेन। आग पहुड़ के तो मोबाइल तो देखत ही हो। कामन ना बच्चा, का करी, मोबाइल नहीं देखे लागन। हुआं से तो बता गयो जाई हम काम करे, तू पंचायत करो। हम कमो कइ लेन तो का करी फिर? तो बस यही मोबाइल चलाए के देखो, कमो होइगा तो और कोनो ना है बचा बा कुछ। सब काम कइ डारे, को काम नहीं ना। जाओ, बीमार बा, वही के लगे बैठी रहो कम से कम। उनके लगे ना बैठा, ठीक? जे मर जइहे मैं। जा दो तीन जने और बुला ले पंचायत। अरे बाबा, बाबा। उनके लगे ना जा भाई। जाते ना, वही के लगे बैठी रहो, यहाँ बैठ के मोबाइल चलावती हो। हम ना जाब उनके लगे बैठा है। काहे ना जाबू बैठे के लगे? हम जाब ना, मामू ना खराब करना, पर बोला हम चल जा अपने घरे। ठीक? चली ना जाती हूँ, हम का करी? पैसा वैसा दिया तब मत जाबे। काहे पैसा दी तू का? ज्यादा ना मूर्ख हो ना, बर्तन तो जा, कबाड़ी के बेच दिया। कैसे तू बेच देबू? आज तो बता बूढ़ा, बहुत ज्यादा बनत तू ना। बूढ़ा टूढ़ा तू यहाँ चली जा बस, नहीं तो ये बैंक को स्टॉप ना करियो। मरो तू यहीं न। बूढ़ा टूढ़ा बहुत हरामिन बाटिन। मरी ना जाती मर जाए। एक जनी करकसा लगा रही, तो परी मियाँ 10 दिन से हम लोग मार डरी है एमा। कबाड़ी वाला काला दिया इनका बताई थी, बहुत ज्यादा बनत हिन। जब देखो तब पर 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 लगाए रही है। नया को घंटे इनका मुंह बंद रहा है। कबाड़ी वाले ने सब बर्तनवा बेच देबे, बहुत ज्यादा बनत हिन। तो हम बेच बेच के अपने घरे चली जाबे, पैसे से जौन देती नहीं, जो बर्तन भरो सब मिले, सब बेच दिए हम, चाहे जो मिले, चली जात, जाते रील बनावे। रहा नहीं जाता। बहिनी, तबियतिया उबियतिया ठिकात है कि नाय? नाही अम्मा, पहिले से आराम तो बाटे बही, अब ये खनवा टाइम से ना मिलते है, यही से थोड़ा बस दिक्कत लागत है और दवाइया से थोड़ा हमें लागत ठीक होत बाटे। एक जनी छोटकौ बाटिन हमरे, जब से बीमार भएन तब से रील बनावत हैं, न सुख से खाना दिए, न सही से खाना पीना दिए, वही फोने में हली रही हैं, वही रील बनाई हैं। अरे हटाओ उनके, उनका देखियो अम्मा कैसे बाटे। हाँ बहिनी, वो ऐसे लगबो करत है, वैसे है ये बात। नात बात आओ तो पानी नहीं दिए निकलतीन बाहर। अरे रील मा, रील बनावथिन, वही में घुसी रहथिन। तोहिन सब ऐसे बाटू अम्मा, फोने दिलाए दिहू। देखियो अम्मा, हम जब से आए बाटे सब काम वाम करी त एक जनी उहे बाटिन, आई बाटिन, कोनो काम करत ही? देखियो अम्मा। देखन बहिनी अब। भगवान सब देखते बाटे ऊपर। सही बात है। वही गए रहे न, देखेन वही मोबाइल में घुसरी रही नी। अरे वो हरामिन है नटुल्ली, नात बात आओ तो पानी दियो तो निकलती नहीं। तो मैं देखिए, हमहू केहू घुमावत उमावत तो मन वन हल्का होइ जात अम्मा। चलो फिर हमहिन घुमाए लाई बहिनी, और का बताई। चलबू अम्मा? हाँ चलो घुमाए लाई। चलो चली। चलो घुमाए लाई बहिनी, हमहिन अब तुमका। चलो अम्मा, अम्मा पर रात होइ गया बा, टार्च ले लिया तो सही रहत है। कहाँ रखे बा उ? वही नटुल्ली हरामी रखे हुए खटिया, अब जा देखो अम्मा तो। चली ओका घुमाए दी, ये तो सुने ना। मिले अम्मा? हाँ मिला बहिनी, चलो। चलो। हे मामा, गोड़वा बहुत झुनझुनात है। उठो बचाए के बहिनी, चलो। गोड़ा ओड़ा बहुत झुनझुनात है अम्मा, बहुत पिरात है सही में अम्मा। काव करबे करबू बहिनी, उ तो सुने ना, मोबाइलिन में घुसरी रहत है हमेशा। अरे अम्मा, जब से बीमार भएन तब से काव बताई अम्मा तुमका हम, जौन बीतत या हमरे ऊपर बीतत या है। A few moments later. Phoolgena बहिनी, ओ फुलगेना बहिनी। का बा अम्मा? हियाँ बैठी बाटियो? हाँ अम्मा। बहिनी काम से। पहले बैठो तो काम वाम बताई। ठीक है बहिनी, बैठो। अभी रतिया कौन काम लाग अम्मा? अरे बहिनी, आए नहीं इनके तबीयत खराब रही तो हम कहन चली तोहरे सबसे मिलवाए लाई। हाँ सुने जान के दीदी के तबीयत खराब बा। अच्छा। दीदी ठीक है हो? हाँ बहिनी ठीक है। पानी नहीं रंगा दे, सोई पी लियो। अरे रहा दियो बहिनी। अरे अम्मा रंगा दी। फुलमतिया। का बा अम्मा? दीदी अम्मा अरे पानी ले आओ। ठीक है अम्मा। कै जनी आओ तोरे बहिनी? तीन जनी आत हैं। तीनों जनी फिर बुला दियो, देख ली बहिनी। ठीक है। हम पानी वानी वाले लेके आते हैं, हम बता दो, सुबह को बुला लेंगे। ठीक है, ठीक है। अम्मा, हाल चाल सब ठीक है? अरे, सब ठीक ही नहीं है बहिनी, बस या इन्हीं के तबीयत थोड़ा खराब रही ही। थोड़ी पानी वानी पी लियो। बहिनी लाओ, पी ली। ले अम्मा, पानी वानी पी लियो। हे बहिनी, चला अम्मा बुलावत हैं। चला दीदी। चलो। चला। नमस्ते बुरी। नमस्ते, नमस्ते बहिनी। नमस्ते अम्मा। नमस्ते बच्चे। और ठीक रही हो? हाँ। नमस्ते बुरी। नमस्ते बहिनी, नमस्ते। नमस्ते अम्मा। नमस्ते बच्ची, ठीक है? हाँ। आ बैठो, बैठा। खाना ना खाए बहिनी? हाँ अम्मा, खाए आई। अम्मा, खाना ना खाया? हाँ बहिनी, खाए। तबीयत ठीक बा अम्मा? हाँ बहिनी, ठीक बा। का बनाए रहे बहिनी खनवा मा? दाल चावल। दाल चावल बनाए रही हो? काम वाम कइ लिया थी हो? अच्छा, झाड़ू पोछा लगा लिया सब? हाँ माँ। अच्छा, ये दोनों जनी कुछ करा थी न? नहीं, बैठ के मोबाइल चला। मोबाइल देखा थी? तू ही सब घर का काम करा थी हो? सही कहा थी हो बहिनी। अच्छा, अम्मा चला, रात ज्यादा होत बाटे। हाँ बहिनी, चलो, चला जाए। में दवाइया के टाइम ये होत बाटे। देखी बत्तिया कहाँ लगता है ना? यहीं तो रखे रही हो बहिनी। या बा बहिनी, चलो। जात ही बहिनी घरे फिर आए। जा अम्मा। ठीक है। चलो बहिनी। तू तो इधर ही घर का जाओ। जाओ घर का। बहिनी। अम्मा। बड़कई के संस्कार उंस्कार नहीं सिखाया? बहुत हरामी बा अम्मा। अच्छा, हरामी नहीं है का? हाँ अम्मा, बहुत लड़ा थे, खात पानी लेन, पानी ना लगते। ओसे सही छोटकइन बा तोहार पतोहिया। हाँ, वो अच्छी बा वो। हाँ, वो सही बा। देखियो कहत ना रे, मोबाइल वोबाइल देखत तीनों जनी। बस भी हरदम मोबाइल देखा करत थी। हाँ, कुछ बोलतू ना तू? का भाई, लड़ाई लागत थी हमसे। अच्छा, छोटकई? छोटकई। चलो ठीक है, जाइत है। चलते बहिनी, आए? ठीक है अम्मा। तू कहीं आए घूम जाओ। हाँ अम्मा, वो। ठीक है, जाए, मेरे दवाई टाइम होती है। चलो। अरे राम, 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 11 बज गा। वह दू जनी कहूँ उड़ी बाटी। चलते ही बर्तन भड़वा बेच ले, अपने भैया फोन करके निकल लिया भाई। ये बेच ली जल्दी जल्दी, कहूँ मिलते नहीं ना, कुछ होगा, होगा। ये बाल्टी मिल गया, छीन खाई ली। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, घर द्वार बेच दियो। भाई सही बेच दियो। कबाड़ी वाले, लोहा टीना ले लियो नुआन। मालिक, मालिक, रुको। हाँ। आज 5000 के जुगाड़ होई गा। अरे बाबा! बक मारा चल भोसड़ी के। चल। ले ला कबाड़ी वाला, कबाड़ी वाला। हाँ, हाँ, हाँ। बक सारे मारा चो, तू का अबे साले। बक साले गूंगा हरामी। कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, ले ला कबाड़ी। कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, कबाड़ी वाला। ए भैया, रुका, कबाड़ी वाले। रुक रे, मारा चोर। हाँ, हाँ। बक मारा चोर। हुआ, आवा बहिनी। भैया, इमा बर्तनवा बेचे का है। क्या तौल लेते? ये 5 रुपया का है। नहीं भैया, 10 रुपया दिया हो, पाँच वाँच ना है। सारे तो 10 रुपया मांगत बाय। हाँ। बक मारा चोर, तू ना पता है। लिया, आपन लई जा बच्ची। बच्ची, 5 रुपया में लियाऊ के 5 रुपया में दिया भाई? लिया भैया, ले लियो। ले लिया जाए रे गूंगा। हाँ। बक मारा चोर, तू ना पता है, रख, रख। A few moments later. कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, कबाड़ी गूंगा। मारा चोर, बक। पैसा वैसा मिल गया बा, ला फोन करे पे भैया लगे चली जाई। और दू जनी उड़ी बाटिन। हेलो। हाँ भैया, हमका लई चला। आवत ही। आओ, अब तो हम चल दे, हमार भैया आता है, ले लगनिया, ले लगनिया। A few moments later. नमस्ते दीदी। नमस्ते भैया, बैठा। का भवा? कुछ ना, मैं घर से उबिया, इनका लेके चला। कहाँ चलबू? मारे कहाँ गए? कहूँ गए बाटिन। चलबू तो फिर? चला। चला। बैठो दीदी, चला। चलो। चली? A few moments later. अम्मा। हाँ बहिनी। जा पानी ले, बहुत तेज प्यास लागत है अम्मा। हाँ चलो। छोटका, ओ छोटका। जा, पहुड़ी हुई है, सोवत हुई है, मैं, तू जाओ अम्मा लेके आओ। जाए देखी। ई तो घरा वरम केहू हइयन नाय बाटे। हाय, ई तो बर्तनो नाय देखात है एक्को। हमें लागत सब बेच बाच के चली गए का। ओने ओने सब खुला बाटे, अब्बे कौनो डकैत डकैत आवे, सब लूट लिए हैं। ऐसे खोल खाल के सब चली गए बेच बाच के। चला देखी अब। बहिनी, हाँ, अम्मा। वो छोटकी तो सब बेच बाच के भाग गए। का कहत यहाँ? सही मा, वो चैनल वाले सब ऐसे खुला बाटे। बैठा, बैठा, एक चीज बताए अम्मा, भले चली गए। का बात करती हो? अब अपने दिन राज करा जाए। ठीक है बहिनी। अब बनावा जे सबही रहा जे दूर जनी। और का? लोई लोई चली गई। ठीक होइ गई बहिनी। हम तो पहिले से ठीक रहे ने। बड़ी नखरेबाज आ तू। यही चाहत रहे हम चली। अरे बाबा, बाबा। हाँ, हाँ। हे भगवान, भले चली गया, लौट के ना आवे। अम्मा आए तो ना ऊ। अउबन न करे, गए बा अपने मन से तो। हाँ, बेच बाच के चली, कौन मुँह लेके आई है हियाँ? वही तो, सब बेच बाच दिए। फोन ओन ना करियो अम्मा। ठीक है, ठीक है बहिनी। जे राज करा जे, आए? ठीक है बहिनी। तो जा अम्मा, पानी वानी लेके आओ। कहमा लाई पनिया? बर्तनो ना, नहीं है, देखो। अब का करबू, बर्तन वर्तन तो कुछ है नाहीं। पैसो ना ना कि कुछ लावा जाए, बर्तन वर्तन खरीद लावा जाए। जा बाल्टी में ले आ अम्मा। बाल्टी वाल्टी सब बेच दे बाटे। वहू बेच लइ गए। तब का? ना तो चल नलका पी लिया जेब में। चलो ठीक है बहिनी। भले चली गए।